कहत है झिनकू के पापा से कि गैस लइ आवा, अब चूल्हा उल्हा प खाना नाई बनाए मिलत, हाँ, लेकिन सुनत नाई है एको। हाँ, अपना बनावे पड़े तब पता चले कि चूल्हा फूक फूक कैसे बनाए जात है। हाँ, अपने बहिनिया के यहाँ तो दइ दीन गैस, हाँ, तो मेहररुआ चाहे मरे चाहे ओकर भर जाए, हाँ। बताओ ले, चूल्हा हम फूकी थे गैस, उ जरत नाई है, चूल्हा फूकत फूकत गटई सुखाई है। का रे मोटकी, का मनमनात है, हाँ? का मनमनात है? धीरे धीरे सुनत है। का मनमनात बूढ़ा, हाँ? का मनमनात? उहे तार बेटउआ के लइकिया मनमनात है, जौन कहिए से कहत है कि गैस के सुविधा करवाई द्या। हाँ, तुहू नाई सुनबू बूढ़ा, बना बनावा पावत हू ना, खाई लेबू ना मुना मुँह, तो काहे सुनबू? बिटिया के यहाँ दे दू गैस भरवाई के, और ये हमरे यहाँ गैस नाई लाओ, तू चूल्हा पे खाना बनावत ही। अरे तो अपने माई से कहि द्या कि दइ दे गैस, हाँ? अपने माई भाई भौजाई से कहि द्या कि गैस दइ दिए। और का, चूल्हा पे नाई बनाई, हम अपने बिटिया के दिहन, हाँ? तुहू अपने माई से दिया। भतार काटो, अपने माई से माई, माई हमार बियाह कइ दी तो जिंदगी भर इन्हें लाए लाए दी। कुछ कहे रे मोटकी, कुछ कहे है? हाँ, कुछ कहे है? नाही, इहे कहन है अम्मा कि हमार माई के देवे के रहत इतना, तो काहे तोरे यहाँ बियाहवा कइ देती, हाँ? अगर हमरे इतना पैसा हो तो तोरे यहाँ बियाह भा होत हमार, हाँ? हम औरो राजा महाराजा के यहाँ भा होत। अरे भतार काटी, अब से ते कइले रे बियाहवा, कइले, अब से ते कइले, कइ देत है सुखे से, छोड़ दे तोका, ते जो दूसर बियाह कइले राजा महाराजा से। ऐसन बा बूढ़ा, सुबेरे सुबेरे आए हुए, काव जगावे आए, जुगना जगावे आए हुए, हाँ, हमरे मुँहे ना लगा, बेइज्जत कर दे बब्बे। हाँ, सब जनी, अब भागी जाओ यहाँ से, जानू। तनी मोटकी ते लोलवा कम चलावा कर, हाँ? अब्बे जाथे, अब्बे जाथे सुखवा से बताए बब्बे तहर करनी। तुम्हारे ले चैला, वा चैला चुतरे पे मारी जब उठू, सुधरी जाबू नानी, सुधरी जाबू। ये भतार काटो। गई भतार काटो, जाए बला के लावे, झिनकू के पापा के बला के लेके उन्हों दहिजरू पूत के मार भंगी बन जइहैं। हाँ, नास भय भंगी, हमार उन्हीं चलती जिंदगी होई गवा। ये हमार लत्तागिरी करिहैं, हाँ, कमैया धमैया नाई तो चूल्हा पे बनाव परी हमें। हाँ, आपन अगर खर्चा चलौती न तो काहे बुढ़िया हमें इतना सुनाई जाए पावत। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, कहाँ हियो? हाँ, का करत हियो? आवा बहिनी, आवा, इहे चूल्हा फूकत है, हमरे किस्मतिया में इहे बा, इहे फूकत है चूल्हा, आवा बैठा। का करबू बड़की जिज्जी, हाँ? का करबू, चूल्हा नाई फूकबू? झिनकुआ पापा तोरे बड़ा लायक मिला है ना, हाँ? बड़कनू इतना लायक है तो तू चूल्हा फूकबे करबू। उहे तो दखिनहा, उहे तो बुढ़िया आए रही सुबनिया से कर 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 किहे रही। बिटिया के यहाँ गैस सिलेंडर दे दी से, हाँ? आ हम यही उद उद लकड़ी में बनावत है चूल्ही में। एकर नाई बुद्धि होक चाहिए कि पतोहिया हमार काव करती है, कैसे बनावती है, खियावती है, हाँ? आई से बुढ़िया हमसे कर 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 सुबहिया लड़ी के गए। अरे बड़की जिज्जी गुस्सायू ना, लेकिन तहार बुढ़िया बड़ी लड़ाका है। कड़ा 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 करत है, वहाँ तक सुनात है। तब तो हम आएन है, जात रहन ललका जिज्जी के यहाँ, फिर तोहरे के यहाँ मुड़ी गन, हम कहन देखी का तहार बुढ़िया कर कराती है। अरे बहिनी, हम सीधे से कहन कि ऐसन बा बूढ़ा, हम फूक नाई पावत ही चूल्हा, और एक ठो गैस सिलेंडर मंगाई दिया, अपने बिटिया के दिए हो। तो कहीं अरे अपने माई से मंगाई ला तुहूँ। ऐसे कही दिही, अरे राम हो राम, बड़की जिज्जी, तहार बुढ़िया ऐसे कही दिही सा? अरे का महतारी बाप बियाह किहे तो जिंदगी भर खर्चा उठइहैं का? आ, उहे मने देखत हू, देखत हू दखिनहा, हमरे माई पे धमकी दिए थी, माई पे, हाँ? हमार भला एक माई हो तो इनके यहाँ बियाह करत, हाँ? लत्तागिरी करत बा, बेटवा घूमत बा, अब बेटवा गलती नाई ले सकती बुढ़िया, हाँ? ए, का करू बड़की जिज्जी, बर्दाश्त करा, जब नसीबिया में इहे रहा, तो का करबू, हैं? अब कैसो सम्हारा, अब का करबू, दू लड़के, बेटिया पतोह सब होई के बा, हैं? तब नाई अच्छा लागत कि अभी कुल हुअत है, बर्दाश्त करा, अब बनावा का करबू? हुकुम दई के गई है कि मटर के पूड़ी बनाई दियो, हाँ, मटर के पूड़ी बनाई दियो, सब्जी बनाई दियो, इहे कुल चाही, हुकुम पे हुकुम देइहैं, व्यवस्था नाई करवइहैं। अरे बड़की जिज्जी, तोहरे ससुइया के जबनिया तो भारी हइये बा। और का, हमरे लोग के किहाँ बनत है तो जात है मांग के खाई लियत है। और का तार बुढ़िया। अरे तो दखिनहा, अब ऐसन करकच करब, इनका सबके निकारब, इनका सबका जौन बाय ना होशियारी निकारब। अब कुछ बनाई बनाई, हाँ, तब इनके सबका पता चली। चला ठीक बा बहिनी, हाँ, बनाई हम बनाई, लेट होत है, हाँ, अब इन गेहूँ धोक बा। जिज्जी, हमहू जात है, हम ना, हमहू घरे जात ही। एक ठी दखिनहिया ललकी कुलिन के किस्मत रहा, देखा कौन मेर पाइन धर दुआ। हाँ, सलोनिया के पापा गइन बम्बई, वहाँ से 20-20 हजार रुपया महीना भेजत ही न, तू हमार किस्मत हो, हमार किस्मत तो फूट गया, हमारे नसीबिया में ये लिखा रहा। हाँ, अब का करी, अब ऐसे तो कैसे गुजारा करही का है। चूल्हा फूकत फूकत जान जात है।